लाइन मरलू त मरला ईंटा चला के छाती पे, जाए बुजरऊ बन रे पैबू लिख के लेला छाती पे, जाए बुजरऊ बन रे पैबू लिख। ए भौजी। का हो? अरे तनी अपन नीचे वाला साफ कइ ना, कितना गंदा कइ के रखे हो, बताओ, महकत गंधात हो एकदम। जे देखे का कहे, बताओ। अरे भगवती काटा, उ देखे वाली चीज बाटे, हाँ? अरे तू का सोचत हऊ? ते का कहा चाहत है, ई बता। अरे हम रूमवा वाली बात करत है। अच्छा, रूमे के बात करत हा? हाँ। हम तो कुछ और ही सोचत रहली है। हाँ, तो न करब तो का करबा? न करबू तो खाली लेम तेज हऊ? हाँ, तो लेबे करब। हाँ, तो ओके साफ कइ ना आवा ने, खाली साफ कइ देबे तब लेबे में तेज हऊ तू खाली। हाँ, तो हमने तोहार मेहर और तू सुत्तल लाला है, जा अपने मेहर के कह दे साफ करे, हम ना साफ करे, तो अच्छा, वो कहाँ तो है, तू कहाँ उन्हें? हाँ, तब का, लेइहे ओ, सुतिहे ओ, साफ हम करम? तू न लेबू? नाही, हमने तो बाहरे सुतेला। हाँ, तो बाहर में अपन मड़ई डालू हुई रहू। हाँ, तो हमरे हक में, हाँ, एक दिन दे देली, तो एकर का मतलब, वसा लेला का एकदम? अब हमारा का कहाँ का? तोहार का हम का जानी, जा अपने भैया से मांगा, हमसे का मांगत है? आहन यहाँ हक लेवा बिना। देखा, तू अब ज्यादा बोलत हो, ओके जल्दी साफ कइ ना, गंदा कइ रखे, ओके साफ कइ ना, हम चलत है, हमें जाए को काम पे। हाँ, जा अपने मेहरी के कह दे साफ करना, हम ना साफ करब। मेहरी ने साफ करी, अगर ये करतब रहे ना, अलगे हो जाबू। अरे, त हम तो चाहत ही लग तू अलगे कह दे हमें। ओहो, मतलब, तै जब से आए, तबे से हमरे घरे महाभारत मची हुई। त भगवती काटू तोहे लगन बैंड बाजा लेके गए रहा ले विदा में, अपने से ना लीला, अरे, ठीक है? तै थोड़ी जानत है तू इतनी कट्टर बजवैया हऊ। हाँ, तो जब जानत ना रहा हम नागिन हैला, तोहर डस लब कभी लहरो नहीं आई। हाँ, तो जानत रहा तो थोड़ी शादी बियाह करे। वही डसा, अपना डसा, अपने लड़का डसा, अपने मेहरारू डसा, अब आदमी डसा, हमसे उससे ना मतलब हो गए। हम तोरे मेहरिया के डस लब निपुर जाई, जान ले। निपुर जाओ, तो हमहू तोहे निपुर देबे।